अनानासी अउ संतरा सब बाटई। ई बगियवा हमरे दादा कई लगाई आटई, ई बगियवा हमरे दादा कई लगाई आटई। हमरे बाबा, हमरे आजा, हमरे आजा बाबा दादा कई लगाई आटई, ई बगियवा हमरे बाबा कई लगाई आटई। हाँ भइया, ई बगिया जौन लगाए गा है हमार बाबा, बहुत बड़ी बगिया लगाए हैं जानत भइया, बहुत पेड़ बैठाए देहे हैं। आम, अमरूद, सेव, संतरा, नींबू, इमली, जामुन, सहतूत, यह जान लिया भइया, सब चीज के पेड़ एह बगिया में बा। कौनो एक चीज बाकी नाई ना कि जौने के पेड़ एह बगिया में हमरे ना होए। और तो और भइया, निबियो के पेड़ बहुत बढ़िया बढ़िया है। हाँ भइया, एक ताई खटिया वटिया लइके आए हैं यही बगिया में। घरे का करबै करी भइया, घरा यार, ये शायद वैसे इतना उमस होत बिया भाई, हुआँ रहाइस नाई ना गर्मी के मारा। यही के मारा भइया खटिया उटिया लइके यही बगिया में चला आए ही कल्ले में। अब चलत है वही नीबी के पेड़ के तरे बिछाए भइया आराम से ओलरब। ओलर के ऐसे रखउबो करब बगियवो। हाँ भइया, नहीं त हमरे गाँव के मनई सारे बहुत हरामी हैं। दोपहरियन जब जनिहे केहू नाई ना बगियन, सारे आए कुल लकड़िए तूर लइ जात हैं हमरे पेड़वा मा के। वही पच्छू कोनो भइया छह सात पेड़ अमरूद के पेड़व बा, आ वहू बढ़िया बढ़िया अमरूद पाक रहा, लेकिन का बताई भइया, पता ना कब कवन सार कुल चोराइ के तूर लइ गवा, कब पता ही नाई लागत। कई दिन से ताक लगाए है भइया, लेकिन कौनो के सारे के पकड़ नाई पायन। हाँ, तो हमारा नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। जब पकड़ मिल जइहें सरऊ ना, तो वहीं गिरा के बीसन लाठी मारब। चली भइया, निबिया के तरा खटिया बिछाए के ओलरी थोड़ी देर। अरे बड़ी नीक लागई हो, बड़ी नीक लागई, निबिया कै छैया, बड़ी नीक लागई। अरे चुलबुलवा के बप्पा, तू हियाँ बगिया में आया हा? ओ हियाँ देखा, बूढ़ा वाली खटिया उठाए तू ही लाया हा? जा तोरे मनई के, हुआँ बूढ़ा कब से हेरत है आपन खटिया? कब से बूढ़ा बुढ़ऊ यहरी वहरी कोने एतरे छटपटाए छटपटाए आपन खटिया हेरत है। आ हियाँ देखा उनकै खटिया लाए हियाँ बगिया में टहरत है। रे चुलबुला के माई, हुआँ घरा गर्मी लागत रही रे बहुत। हम कहन कि लइ चलत हई खटिया वहीं बिछाए के बगिया में ओलरब थोड़ी देर। अम्मा वैसे तिया मौके पर रहबो नाई करिन, त हम बतौबो नाई करेन। अब तोन्हनी झौली औली लेके के बहरी आन हा, कंडी वंडी बीने जात हा का? अरे जीजा, कंडी वंडी नाई बीने जात है हमरे सब, यही बगिया में आए रहन हमरे सब अमरूद तूरे अमरूद। हाँ, चुलबुला के बप्पा, अपने पेड़वा में तो अमरुदवा पाके होइहैं ना खूब ढेर कुल्ली। तो चला चुलबुला के बप्पा, हमरे सब की तो एक एक झोली पक्का पक्का अमरुदवा तूर दिया। मोटका, अमरूद खवासी है तो जाए पेड़वा चढ़ के तूर ही ना लेतिउ, हम का चली तूर देई। या भइया, मेहरारू ना चुरैल होइ गए बा, चुरैल। जहाँ जहाँ जाए तो वहीं वहीं पछुआए चली आवत है। सोचन कि बगिया में चली अब आराम से अकेले खटिया बिछाए के छाहे में ओलरब। लेकिन ई मेहरारू का जानी कहाँ से यहूँ पछुआए पछुआए चली आए बगियवा में। अरे चला जीजा, अमरुदवा तूर दिया हमरे सब की ताई। अरे आ सढ़वाइन, का हम तूर देई? आ तू तो हइये यहाँ पेड़े ओड़े चढ़े में तेज। जाती नाई चढ़ के जौन खाए खोए तूर के खाए लिया जा। हमार कौन काम बा? जौन पाक पाक पावा जाए के दू चार ठी तूर के खाए लिया जा। अरे चुलबुला के बप्पा, दू चार ठी नाई तूरे आवा गा है हमरे सब। झौलिया का तक ताई लाए है। अब दू दू झौली कम से कम तूर के लाइन चला जाए। ए, तू ही झौली अमरूद काव करबा रे तोन्हन? खावा जाए और काव करा जाए। आज चल के जितना खाई पावा जाए, खावा जाए। आ जौन बचे ओका भूसम पसकाए दिया जाए, बिहान खावा जाए फिर। मोटको, कटहर थोड़ा आकी जाए, भूसम पसकाए देबू, अब बेहना भरे फिर से पाकी जाए, खाए लेबू। अरे अमरूद, अमरूद एक्कै दिन के खाए वाली चीज या, तुरंते ताजे तूर के खाए लिया, बेहना भरे खराब होइ जात है। अरे जीजा, अब ज्यादा ज्ञान ना दिया हमरे सबका, तुमका तुरवावे के ना पड़े, यही के मारे बहाना बनावत है ना। अरे चला चुलबुला के बप्पा, हाँ, जल्दी से तू झौली अमरूद तुरवाए दे पक्का पक्का, ओकरे बाद वाला के सोया बढ़िया से। हाँ जीजा, हाँ, चला जल्दी अमरूद तुरवाए दिया, बहुत दिन होइ गया अमरूद ना खाए है हम। चुलबुला के बप्पा, वो जौन ललगोझरा अमरूद बा, वहू तो फरा होई, चल के वहू मासी तूर दिया एक झौली। जा तोरी हाही मेहरारून के, अनहन यस हाही मेहरारू अहैं भइया, जवन चीज देख लइहैं, वह पे कुकुरियन खनाए टूटि परिहैं। लागत है भइया, आज हमरे अमरूदे के पेड़े में अक्का बतिया रहि ना जाए। अरे चला चुलबुला के बप्पा, चला जल्दी। चल थई मटका, चल थई। हाँ चला जीजा, चला जल्दी तूर के दिया अमरूदवा पक्का पक्का। अमरूदवा पक्का पक्का है, अमरूदवा पक्का पक्का। चुलबुला क माई, दुई झौली भर देहन तब अबहीं तोन्हन का ठंटुकई नाई ना। अरे चुलबुला के बप्पा, थोड़ी का और तूरा, अबहीं झौलिया ठीक से भरी नाई ना। एकदम मोचा मोच फुला फुल भरे चाही झौली दुइनो। जा तोरी मेहरारू अति कइ देहे यहाँ बस। हाँ जीजा, तूरे रहा जल्दी जल्दी, और पाके पाके तूरे। अरे सड़हवाइन, अब अमरुदवा पाक कच्चा कैसे जनाए पारे? आम थोरा वा कि टोई के पता चली जाए कि पाक बा कि नाई। अच्छा तूरा चुलबुला के बप्पा, गद्दर वद्दर जौन हुआ वहाँ तोड़ दिया, कौनो दिक्कत नहीं आई ना, हमरे सब भूसा पसकाए के खाए लिया जाए। आ तोरी बैलर मेहरारू, भगवान एतना मोट के शरीर दइ देहे, लेकिन दिमाग ओके आधो नाई दिहिन। आवा एक बारी से तूर के दइ दिया था, एमा के देखे कच्चा पक्का। बनवारी भइया, ए बनवारी भइया। अरे ई कवन आ चिल्लात बा रे चुलबुला के माई? तो अपने बगिया मा से आवाजिया आवत बा जैसे। अरे बनवारी भइया, ए बनवारी भइया, दौरी आवा जल्दी। या देखा तोहरे बगियवा मा के पेड़वा मा से कौनो लकड़िया काट के लई जात बा। आ? हमरे बगियवा मा के लकड़िया काट के लई जात बा कौनो? अरे के हुआ भइया तू? आओ भाई, बाद में पूछा, पहले चल के देखा कौनो लकड़िया काट के लई जात बा अपन। हाँ, चल, चुलबुला माई, चल देखी तो। कई दिन से सार कौनो परका बा अपने बगिया मा से लकड़ी काट काट लई जात बा। आ सरऊ क जो पकड़ लियब, सरऊ क वहीं गिरा के बीसन लाठी मारब। चल चुलबुला माई, चल देखी तो। अरे हरिया तो कौनो देखात है ना यहाँ, ना एक्को पेड़वे कटा देखात बा, तो कवन सार गोहरावत रहा इतना जोर जोर से? अरे जीजा, यहू ओरिया केहू ना देखात बा। अरे तब के गोहार लगाए रहा कि तोहार लकड़िया काट ले जात बा, कौनो काट ले जात बा। ता तेरी के, हमें लागत बा कौनो सार तफरी लियत रहा। अच्छा चला चुलबुला के बप्पा, अब वह ललगुजवा मा के थोड़ी और अमरूद तोड़ दिया, आ हमरा सब लेके जाई। चला मोटका, चला थोड़ी और तोड़ देई। ओए जसू के बेटवा, होई गा अपने सबके जुगाड़। हाँ छेदी काका, बहुत तगड़ा दिमाग लगाया, माने के परे। बनवारी क बाहरी लकड़ी चोर की ताई गोहराए दिहा, और यहरी अपने सब अमरूद लइके चला निखर चली। अरे सुखे बेटवा, ई ललगुझवा अमरूदा बनवरिया के बैठावा बा ललगुझवा। अरे खाए लेबा, मजा आई जाए। बहुत दिन से हम ताक झांक लगावत रहन कि कहियो मौका मिले और दुई चार अमरूद तूर लेई, लेकिन कहियो सारा मौका नाहीं मिलत रहा। कहियो ओकर बपवा रहे आवे रखावत रहे, तो कहियो बनवरिया सारा कहीं ओलरा रहे बगियवा मा। लेकिन आज हमार प्लान सक्सेस होइगा। आज एक दुई अमरूद ना, दुई झौली अमरूद मिल गा, वो तुरा तुरावा। हाँ, हाँ, चला छेदी काका, उठावा जल्दी, सब लइके निखर चला, नहीं त बनवरिया सार अब्बे लौट आए तो फिर गड़बड़ाए जाए मामला। हाँ, हाँ, सुखा, एक झौली तै उठाओ, एक झौली हम, और चल वही पछुआरी से निखर चली कल्ले मा। छेदी काका, हाँ, वो एक झौली हम लइ लिए थे, एक झौली तू लइ लिए, चला। चला हो छेदी काका, निखर चला कल्ले मा। आओ सुखे बेटवा, आओ। झूठा है, पता ना है कवन सार दौड़ाई सन्नासई का। ए, छोड़ा चुलबुला के बप्पा, जवन हुए के रहा होई गा।